साला जिंदगी झंड हो गई है। दारू एक बाटे, वो झंड होइ गई बाटे। ए ना बिया ठीक। आलू खोदा है, जल्दी जल्दी खोद ले। हाँ, खोदा ताई। जाने बितनुआ? हाँ। तै खोद ले, हम चलता ही तब ले। हम जाता ही खोद का आए। एक तसला खोद ले है। चल इहो देखी, इन्हने ससुरे चला जइहें कजनी के यहाँ, नाक लड़के आलू खोदता, कजनी के यहाँ गपसरा दिए। पतोहिया। हाँ, का हुआ है? कहाँ गा सरबिया? पता नाहीं, कतहूँ गा होइहीं। अच्छा। हमरे घरे से फोन आए रहा। हाँ। हमरे भाई के बेटउआ आज खिचड़ी लइके आवत है। अच्छा, रात तो रुकी कि नाहीं? रुकी ही। तब अब इतना टाइम होइ गवा बाटे, ये रात न रुकी ही। सरबिये कहाँ बा? जात कुछ लइके और मुर्गा उर्गा, रात रुकी है। अब हम का जानी, जा हेरा आपन। ओका खाली कै दिन भर वहीं घूमत रहे बेड़वन के न्याय। हम कहाँ हेरी? रहे ना। खाली यही झगड़ा करके पैसा ले लेही, दारू ले लेही, बस। पैसो जिन देवा कर। झगड़ा तो कर लेत हन, जब मारे उठत हन तब का करबे? हमसे बतावा कर ना। और कहे हन कि आओ खिचड़ी लेके वैसे लिया जाबे। लिया जइहें, के करे तब कुल कमवा? जवन पी के दिन भर घूम। और हम बुढ़वाए जाए कहल करब। तू करबे जिन की है, उहे कह दिए करही तब उ तो चला जाए छोड़ के जवन अपन हमेशा पी के टहरत रहत हन। घूमे टहरे। लड़किया आलू खोद के आवत है, जौन खोदे होए थोड़ बहुत दे दिही। देखा ससुर, बियवा नाहीं सही बा, आलू परित नाहीं बा। परित नाहीं बा। नुआ। जे अपने चाचा के बुला के लेके आ। देख कहाँ है। आई का? कहाँ रहे? अरे, गा रहे, गोली खेलत रहे। बुढ़वाई ना ढपलोंग हो जा, तू गोली खेलत रहा। अरे, कक्का सब तो खोदे से। या भोले शंकर, या। ए बितनुआ। हाँ। अरे बितनुआ बहुत समझदार लड़किया है, जाना। मेड़ी खोदे। बहुत खोदा, बहुत खोदा, उतना काम एक मेड़ी काम ही रहा। तोसे तो समझदार ही बिया। अरे हमसे समझदार बा। और का, नाम लड़के का आलू खोदे, सपने गोली खेलता है। कक्का एक एक बात करत है। ढपोंगे सोई हन, गोली खेलत हन। अरे रात खेलत रहन लड़के, खेले लागे, हमहू कहेन आवा कक्का खेल, हम कहली और खेल ले। द कहाँ सुनत है तोर ससुरारी वाले आवत हैं खिचड़ी लेके। हाँ तो अच्छी बात बा, आवत हन खिचड़ी लेके। कुछ व्यवस्था उवस्था कर बराती के। का करे, रात रुकी हैं? तोरा मेहरारू का करे पतोहिए? अरे तुहू है कक्का, रात रुकी है, झूठा ही 200-400-500 खर्चा होए, आवे पानी सानी पिया के पठाई दिए कि ठंडी में झूठे रुकी। ओकर भतीजे ना आवत है ना का कोई से, अब रात ही कहाँ जाइए, आवत है ना संझा होई बे तना। हाँ संझा त होई गई बा। कुछ व्यवस्था व्यवस्था करे के पड़े, जाए के मुर्गा उर्गा ले आवा। का पैसो वैसो बा? पैसे तो लगे ना बे। कहाँ हमरे लगे पैसा? तब 1000 रुपये दे, जाई लेके आई मुर्गा सोर्गा, किलकिछे जाए के पड़े ठंडी में। 1000 रुपये में का होए? 1 किलो ले आवे। अरे तो हम देबा 1000 रुपये बनी दूर ठंडी में जाबे पैदल ही। ला 200। अरे ते और देबो, उतना पैसा लिहे है, पेंशनिये निकारा का? निकारी ने? हाँ कक्का, ये कुल बढ़िया काम किहे, निकाल लिहे। पैसवा और दे देते, खाली मुर्गवे होए इनमें। लइ जा अपना ले, बाना पैसे। अरे दा, एक इहो लेत आओ, दुकान लेत हो लड़की। लड़के अनन्ने ना लेई हैं, हमें भी दे ले आए में 70 आलिए बुढ़ाए में का। अरे ते में मुर्गा ले, तोहका लिया, कुछ ना लिया, हम अपनो के ले लिए भाई। अपने जिन ला हला 100 रुपये ले आया एक ठे। दे, 200 दे कक्का, 200 दे दे। ला बल्कि 70 आले, 30 रुपये बचबे करे। ले आया। 100 ठौर दे देता ना। 30 रुपये के चखना ले आया। और का 70 रुपये के। बुढ़ाई जा, पिए जिन ना तोलट जाबत। बुढ़ाई में तो ये एक सहारा रहा था। जाए कक्का? जा। एक झोला। अच्छा, रुक, रुक। का भा? हला 300 रुपये ले जा। मिठाई ले आया। का हो मिठाई? अरे भियान पतोहिए जाए ना। का करे उ जाए? कहत रहे हमहू जाब। एक चन बा कक्का ना? हाँ। अब कुछ न आए। कुछ नहीं आए? नाही। का करे? एकदम न आए। का करे जाए उ? कहत रही हम जाब, हम आउत का, हमका इतना काम परबा, कहत हइन हम जाबे, तब इतनी ठंडी परत कक्का। हाँ। अउ का करे नैहरे जाए उ? अब ओकर मन कहत होए, हम आउत हर के है। नहीं, नैहरे ना जाए। तू यार कक्का, एक एक ठंडी में ले लेबा रिक्स। अब का करी, इहे का नहिया करी? ना सकत रहा। जा नहिया, जब हम थोड़कियो नहिया, नहिया आइब। अब हम जाब ना, कुछ ना आए, मेहरारू जाए ना हमार नैहरे। ओका फोन कइ कौन से सास कहि दे, खाली खिचड़ी ले जाओ बस। काहे फोन कइ के ना? एक एक तुहू राजू कक्का बिना जाने समझे मान लेबा, का मान लिहे विदाई होए? ओ कक्का। आ? तू राजू कक्का एक एक ठंडी, इतना ठंडी देख चापे बाटे, मान लिहे अगली आ गई है, बिना काम तू का बताए यार कक्का। हाथी ये सोई गया, मेहरारू भी रहा था, जे जल्दी लेके आओ। जात रहे, लेकिन अब का बताई, जा। जो मन बताई दिया, अब हमार हिम्मत ही नहीं आए, कहात किल किछे जाए कि मुर्गा जा लेके आवा। जात है, नहीं जाए, कह, जा हुई कह बतलाई। जाए। अब एक दाम जौन कह दे थे, हम फिर दोबारा ना उठा करी, जा कह दे। ए काका, नहीं आए तुम कह के? नहीं, हम नहीं आए, नहीं अब। ऊ राजू कक्का बिना काम काम करत है। जा, हम और अच्छे जाब छोलहा पे गेहूं देखे, लील गा सारे कुल चरने आवत हैं। जा, अच्छा, जा, जा, गेहूं देख के आवा। जात है हम। एक एक झंझट कैली बस। लहसुन वहसुन प्याज उआज हम तोलत रहब। अरे भाई, अब नैहरे से आवत बाटेन भतीज तोहार, खुशी चापेन बाटे। इतनी देर बनवा बढ़िया भात ओत बा, डार दो वीआईपी वाला। जाना? हाँ, यही खिचड़ी दे दे, हम सब लेके जात है, धई देब घरे। खिचड़ी ना दे, हम और चलब। का करे घरा जाबा? माई, माई कह रही कि जाए घरे उनकरे दिए। अरे यार, हमरे कक्का के पेट झरत बा, एकदम जान ले भग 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 फेंकत हन गड़िये से मुँह से दुनू से। तब का कर जाए, हम फिर से खमसिया जोड़ दे, ओका बाद। तब बस कहत है राहत जाए के नोही सासत में तुहू पर। थक गए, इतना दूर पैदल आई गए। अरे राम हो, ए बुढ़ाई में। ठीक बा दिया बचवा, बहुत लेट कर दिया हो। अरे, असल में ठंडी थबक की राम राम आए हैं। अरे, तो रच हुए सगरा कहीं निकरा होता। नहीं, दरी आउ लइके रहे, वही आए तब आए लइके। और सब अच्छा। ठीक है? हाँ, सब ठीक है। और सब जना ठीक है? हाँ, और सब ठीक है। हाँ। तू ठीक है हो? हाँ, ठीक है। अम्मा, बाबू, बाबू सब जने? हाँ, सब ठीक है। कहाँ पर? ऊपर मिला ना डगरिया में, कहाँ है हमरा कक्का के मुँह से, गड़िया से एकदम भक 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 फेंकत है। घरे जिन जा, मत खिचड़िया में ले जाए। ऐसे कहा है? हाँ। आवे दो उनका सरऊ के, इनका लतियाए, हम इतना मारब इनका ना, गड़िया से फेंके लगी है। उ जब सुने बा मेहरारू जाए ना, नैहरे तबे से ओकर देखत है, एक एक बहाना हेरत है। हाँ, डगरिया में ले, रुक, तब ले खा। ये ठंडी में काम वाम करल बहुत डरा। अरे। एक मारे सोचे चली जा भाई। अरे, अरे। देखा सारे के, देखा। अरे, कक्का, कक्का, रुकवा, रुकवा, कक्का। पगला ये बा, ओमे का ठोक दे? पिए ना है। कह भी तने पिए आ नहीं। ए, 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 एमे बिरिक बा? बिरिक ना, सही ना चलावे के? मांगत रहे पैसे दे, जेब में। चुप रहा, मार। मांगत रहे कक्का पैसे दे, जेब में बीड़ी क बनवाए देई, लड़ाई से कई जगह बच गए। कई जगह पिए हो देता है। पिए ना है, मुँह सूंघता ना है। मुँह सूंघता ये नहीं। बहाना करत है, नहीं पिए थन तो। पैसे दिहे रहा, कुल मुर्गई भरे के भा। मुर्गई भरे के भा। पगलाई हमेशा करे रही हैं। बिगड़ गया था लग कदे। खुश रहा, खुश रहा। बाटा भले? हाँ, हाँ, बैठिया। ऐसी का कहत रहा? कुछ ना, हम काका मिले रहन, हाल चाल पूछे हैं। का ओकरे कह बाद हम कहे, "भैया चला जा, खिचड़ी के लेके का कह रहा ननका है? हाँ, कि हमरे कक्का मुँह से अब गड़िया से फेंकत हन। का राजू कौन फेंकत है? जी, जी, जी। कौन सा? कौन फेंकत है? कौन फेंकत है? हम कुछ नाई कहे रहे। कजनी कौन ओर फेंकत है? झूठिए बोल सब। और चल बितनुआ हट। हम ई कुल कहे रहे हो? हाँ, कहे ना जा। कहे रात के बता दे रहे। ई कुल हम ना कहे रहे जाना, हम कुछ ना कहे रहे काका इनका। लड़के झूठ बोले? ना, लड़के कुल सही, सही बोलत बे। हाँ। कहो बचवा, तोरे आजी ठीक है? हमरे समधिन। हाँ, हाँ, ठीक है। ओ दस बैठ गए बितनुआ। उनकर समाचार बढ़िया ना? हाँ, हाँ, एकदम समाचार। और चकाचक कहीं एकदम। अब नहीं, जवान यार, है। मुर्गवा लेके चले, बनवाई ओनवाई। अब जवान है मजे के ना। हाँ, हाँ, जवान है। जाना बचवा। आ चली रस घूमी आ सड़किए कोरिए। हाँ, वो चली घूमी। बैठे हो बक, अब बस आओ चली। ए पूजा, पूजा, यहाँ आवा रच के। बतावा। अरे भतीज, आज खिचड़ी लेके बड़ी फूल कचौरी भई है, उ हमहू ओतनी दूर से मुर्गा लेके आवत बाटी, पानी ओनी ना दे पूछे के। आ कुल धरत बा, खाता ना, पीता ना। अरे बैठ तू ना रच के। अनु जाए के ना आइबे। काहे के हम जाबै? काहे के जाबू? जाबै, जाबै। नाही जाए के ना आइबे। हम जाबै। तू यार समझतू नाई है। कक्का मालिक हन, बतलाए उतलाए लेहे हन, जाए कहे हन, कवन? कक्का भोसड़ी वाला का बतलाए ले, कक्का, कक्का, कक्का के लेके चलत बाटू, कक्का के। कक्का अब तक मलिकाना कक्का के चला, अब केकर लेके चली? तू यार समझतू ना, जाओ जिन यार, जान थे इतना तोहे माने थे यार, तब जाए के ना जानो। माना थेन, काम एक्कौ करबे ना करतन, माना थेन। अरे तो काम कराए लेवा करब ना, हम आटा सान देवा करब, बस। आलू बिदनुआ खोद के लेके आए। अरे हम आलूइयो खोदा करब, रोटी बनाई देवा करब, लेकिन जाए के ना जाता है, जानू। तब कैसे? जानू, जाए के ना, यार तू जा, जब से खात बाटू तब हमार दिमाग खराब हो जाला, कहूँगे। कल आ दिन देखावा रोज जाए के, जाब ते जाब हम। ना, जाए के, जा जी, जानू, समझतू ना यार तू। भैया, वही के दारू पी के साइकिल ठोक दिया, वो कहा था पियत ना। कहाँ पिए है? इधर जब गन्हात बा मुँह। गन्हात तो बटबे की है, तब इतना दूर बैठी है। गन्हात बा। अब कहत है कान पकड़त है ना, दारू न पिए, तो मन काबू अरे, तवन काम कर। करबा कुल। कुल काम करब, ना, ना, ना। तब ठीक बा, ना जाबे, तब घरे काम करबा। चली जाब, उनका चली गई थी हम राम। अब घरे काम करबा तब ना जाबे, अब घरे काम उनका ना करे के पड़े। हाँ, हम ना जाबू ना। हाँ, ना जाबे। करे, ए बितनुआ, अकेला ही हराव, हराव, हराव। करे, अकेला खींचे चला जात है, एक बार ना पूछे, हाँ? एक बार पूछे, हाँ? खींचे चला जात है। एक तो देखा था, 300 रुपये चली के, दारू पी, एक दिन चलता ही मेहरारू के मनाइब। ये कहाँ दे? ना पिए हो, देखा था, इतना चापे आई, जाए, जाए, पिए तैयार भई है। जानू, तब जा, तब मुर्गो बनवा। हाँ, मुर्गो बनाओ, मुर्गो बनाओ, और कुल कमो करमा दे। अरे, कुल करा लेब, हम एकदम जान ल कि जितना कहबू हम आटा सान लेब भाई। तब जल्दी से आटा साना, चलता ही हम। हाँ, चला। जाबू ना? नाही ना जाब, जब काम करबा तब का करे जाबे? पक्का ना जाबू? नाही ना जाब, पक्का ना जाब। मान गयो? हाँ, ना जाब। ठीक बा? हाँ। अच्छा, ठीक है, जा। अब तू काम करबा, अब का करे जाबे? अब तो बैठे ही रहे। जा, जा, जा। जा, मुर्गा बनवा, काट लिया संझक ठंडी में आइटम। अरे के कक्का हमरे ना समझते, लाग के तो फोन आइ गया, विदाई विदे मान लेइहैं। ई ना जानत बाटन कि शराबिये बिने मेहरारू के ना रह के आवत। मेहरारू के नाते ससुर हम कतौ कमाए नहीं आइ गए। ना तो गा होइत अमेरिका, दुबई, इंग्लैंड कतौ कमान होइत, इतनी बेर रुपये रुपये काट के धई दे होइत। लेकिन मेहरारू के चक्कर में साला जिंदगी झंड हो गई है। दारू एक बाटे, वो झंड होई गई बाटे, दरुइयो ना ठंडी में नशा करत बाटे।